बाटे। आओ अम्मा, ये भीतरी गरम खाना बनाई थन। कहो, इतना टाइम होई गए, कुल मेहरारू घास काटे चली गइन, तू अभी खनवे बनावत हियो। आई का बनावत हियो? मछरी कहाँ से पाई हो? ऊ बताए ना अम्मा, आज हमरे झिनकू के बप्पा आवत हैं बम्बई से ही। फोन किहे रहे, आधे रहिया पहुँचा है, तो हम कहेन जाई मछरी ले आई, उहे बना डारी। अच्छा, आज हमार बनवारी बेटवा आवत है, बहुत दिन पे हमार बच्चा आवत है। नीक करियो, नीक करियो, मछरी लाई बना डारी ये दुलहिन। बैठो अम्मा, बैठो खटियावा पे। रहे दो ये दुलहिन, आज भैंसी खाती घास काटे ना जाओ, भूसा रखा है, उहे खाई ली। नाही अम्मा, काहे न घास काटे जाबे, अबहिन बहुत टाइम है, अब बस संझे चला जाबे, एक बोझा काट लाइबे। ये दुलहिन, तू बढ़िया से खाना बनाओ, हम जाए थे बनवारी बाबू कहिया बता दी थन कि आज हमार बनवारी बेटवा आवत है। अच्छा अम्मा, ठीक है, जाओ। बच गएन बहिनी, बिना पूछे जांचे मछरिया लई।